वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। लेट होई, यही कहीं आज चलिन लगे होए। अरे देखाइ, देखाइ। ए, ए, ए। कवन हो, केहर से बोलावत हो? हे आई, हे आ। आवा। हट, हम ना आई। एक मिनट खाली आई जा करे जा। कब से हुईं बैठ के अगोरत रहे, तब ना आया है। अबहिन का ये कहत है, आवा। तोहे हमार कसम आवे पड़ी। का है, बतावा? काहे इतना गुस्सा था वो? गुस्साई ने, 2 घंटा से बैठ के हुआँ इंतजार करते हैं, तब तो ना आया है। हमार भैंस बच्चा दे, माई का तनकी बच्चवा खिला ले तब कत्तो जो। बच्चवा खिला ले तब कत्तो जो, काहे बच्चवा खिलावत है, यहाँ का करे चला लाया? बिहान तोहरे बदे इनरी लेके आइब। इनरी हमें ना खाए खाऊ, तू यहाँ जा। जा दिया चाप लेके आइब ना। नहीं, इनरी हमें ना खाए खाऊ, तू जा यहाँ से, नहीं तब हमार बाऊ देख लिए, बहुत गुस्सा है मैं। देख मिल नहीं। मिल का ले, अब बाऊ देख लिए तो हमें जिए ना दिए, जान ले है। बस। हे झिंगन भाई। का मेलू भैया? तोहरे निगाह में या रिश्तेदारी में कौनो लड़किया होय त हमरे बिटिया के बियाह करवावा। कैसन बड़े जल्दी करत है बियाहवा? देखा भैया, जुग जमाना बहुत खराब हो, कुछ कहे लायक ना हो। बिटिया जब सियान होइ जाए तो उनकर बियाह कर देवे के चाही। एक ठे लड़का बा हमरे निगाह में, लेकिन मेलू भैया, उ डॉक्टर हो। अरे राजू, डॉक्टर हो तो और बढ़िया बात हो, तुरंते अपने बिटिया के बियाह हम कर देब। चला मिलवावा। ओसी हम कबो मिलल ना है, गौवा वाले कौनो बात होले, कहले चला डॉक्टर से मिल ले, चला मिलवा दी। चला। ए डॉक्टर। का चाचा? देखा मेलू भैया, ये बा लड़कवा। ये है लड़कवा? हाँ। लड़कवा ठीक है, हमार दुआ डॉक्टर हो, कह दे लड़किया हमार देख ले, बियाह तय करवावा। ये चला लड़किया देख ले भैया, तोहार बियाह करावत है। को चाचा, हमार बाऊ ना बाटेन। तोहार बाऊ ना है? नहीं। मेलू भैया, तू चल लड़की तैयार करा, मैंने लिया के आवत है। हाँ ठीक हो, बाऊ ना है का, न लिया का आओ, लड़किया देखा दे, हमें जल्दी जल्दी बियाह करे खाओ। ठीक, ठीक, ठीक। मेलू भैया, हमार लोगन आई, अपन लड़किया बोलवावा, देख लेवल जाए। आइए भैया, तोहन लोग। हाँ। ए बहिनी, बहिनी रे। का बाऊ? देख ले भैया, ये बा हमार लड़किया। ये बा लड़किया, अच्छे से देख लिया। लड़किया ठीक बा चाचा। तो मेलू भैया, दिन पाती रख लिया। दिन पाती का करे धरवाइबा, आज एक कत्तो मंदिर में ले चला, बियाह कर देई। तब ठीक हो, तू अपन लड़की लेके पहुँचा, हम लोग आवत है। ठीक हो, मंदिर में आवा, तुरंते बियाह कर भैया, हमरे समय ना पाए। ठीक हो, ठीक। लड़का डॉक्टर है भाई। तू यहाँ खेते में आके मोथा उखाड़त है, हमार बाऊ हमें लिया गया था मंदिर बियाह करेंगे। बियाह करेंगे? और तब का आज हमें तोहसे मिले देख ले रहेन। हे बहिनी, खड़ी का है, माला पहिराओ। थपोली का बजावत है? तोहार करतूत कुल हम देखे, चोरी चोरी हमरे बिटिया से मिले जात रहा। आज एकर बियाह हम करत हई। ऐसे? और कैसे? ऐसी ना, लड़कवा डॉक्टर हो। डॉक्टर हो? तब का? अरे मर्दवा, खाली एकर गाँव में कुल नाम रखे हैं डॉक्टर। डॉक्टर नाम रखे हैं? ये तो सारा एक नंबर के चूतिया हो। ए बहिनी, माला इन्हें पहिराओ।